नहीं भगवान का मंजूर होए, पास होइहैं कि फेल होइहैं, वही आई नहीं है, बैठी राह देखित है। अब आवे तो कुछ बतावे तो पता चले कैसे कोई पेपर भवा, कैसे नहीं भवा। अम्मा, ओ अम्मा! आइ गई बिटिया, बैठी हम बड़ी देर से राह देखती आही कि कब आवे, कब आवे। यह जू लाग रहा कि बिटिया पता नहीं पास भई कि फेल भई। तो बताओ बिटिया, भला पास होइ गई हो कि नहीं पास भई? अरे अम्मा, मारे खुशी करे हम फूले नहीं समाइत है, फूले। काहे बिटिया, का होइगा, काहे मारे त बहुत खुश हो? काहे से कि अम्मा, हम एकदम फर्स्ट नंबर पर आए हैं, फर्स्ट स्कूल में अपने। परीक्षा में टॉप करे हैं अम्मा, टॉप। बड़ा नीक हो बिटिया, हमरो जू बड़ा खुश होइगा है। इतनी मेहनत करती रहो, पढ़ी लिख के अब बढ़िया ते अच्छे अच्छे नंबर लायो तो हमरो जू बड़ा खुश होइगा। अब तो बिटिया कहूँ न कहूँ जगह निकरी तो नौकरी तो लागिन जाई तुम्हार। अम्मा, नौकरी तो लगबे करी हमार, टॉप जो पूरे स्कूल भर में करे हन, लेकिन अम्मा एक बात है, रुपया 1-1.5 लाख लागी। हाँ? का कहे बिटिया, 1-1.5 लाख रुपया लागी? यू काहे? हाँ अम्मा, 1-1.5 लाख रुपया लागी तब्बे हमका नौकरी मिली। अगर अम्मा हम रुपया लेके न जइबे तो हमार नौकरी न लागी। काहे से कि अम्मा, जिनके कम नंबर आए हैं, वो सब 10-10 लाख रुपया ले ले जइहैं, तो उनकी लाग जाई, फिर हमार रह जाई। तू मेहनत करे हो बिटिया पढ़ाई लिखाई में, यहाँ तो रुपया व्यवस्था तो करबे करब। लेकिन अम्मा, अत्ते रुपया लइहो कहाँ से नी? अरे बिटिया, दोनों भाई तुम्हार कमाते नहीं हैं, उन्हें से कहिबे, उन्हें दोनों रुपया देहैं, और तो कही जब तुम्हार नौकरी लाग जाई, पैसा पावे लागे, तो तुम दे देहो सब। उ तो अम्मा, जब नौकरी लाग जाई, पैसा आई, तो उ तो देबे करब। जा बिटिया, तुम आराम करो जाए, हम जाइत है भैया से नी कही जाए तो पैसा की व्यवस्था करें। ठीक है अम्मा, जाइत है। भैया बहनी लोग, हमार बिटिया आज परीक्षा पास कर ली सी है। हम तुम्हरी सबकी दुआ से नी हमार बिटिया नौकरी पा जाई आज। हम तो बहुत खुश हन, आपो सब कोई कमेंट करके बतायो, तुमहू सब कोई खुश हो कि नहीं हो। चलिए अपने बेटवा से नी रुपया पैसा की व्यवस्था करवा ले, कि हमारी बिटिया पक्की हो जाए नौकरी। काहे खातिर बुलाए रहो अम्मा? हम खेतवा में काम रहे कुछ, वही में यहाँ बिजी रहन, तुम हमका बुला ले हो। का बात अम्मा, कुछ काम रहे का? हाँ बेटवा, कुछ काम रहे तबे तुमका बुलाए हैं। अरे बेटवा, बहिन तुम्हार गए रहे परीक्षा दिए, परीक्षा में पास होइ गए है। अब बिटिया के नौकरी लाग जाई, लेकिन अब बिटिया बतावत है 1.5-2 लाख रुपया घूस परी, तो उकी व्यवस्था भैया करे परी। तो वह कहित रहे, भैया ऐसा करो कि थोड़ा पैसा तुम दे दियो, थोड़ा छोटकवा बेटवा दे दिए, थोड़े के हम व्यवस्था कर लिया, मिलाए के यहाँ बस के होइ जाए दिए भरे। का कहो अम्मा, बहिन परीक्षा में पास होइ गए है, इससे बढ़िया और कौन बात है? इमा तो हमहू बहुत खुश हैं। और अम्मा, बात रही 1-1.5 लाख रुपया के, तो उ तो हम दोनों भाई मिलके चाहे जहाँ व्यवस्था करी, व्यवस्था करके हम दे दिया तुमका। यू कि अम्मा, यू तो बहुत ज्यादा जरूरी है। फिर बहिन के नौकरी लाग जाई, तब तो पैसे पैसा होई, तब तो पैसा घर का अइबे करी। सबसे खुशी बात है अम्मा या कि हमार बहिन नौकरी पाए जाई, एक अधिकारी बन जाई, बढ़िया, हमरो नाम रोशन होइ जाई, तुमरो नाम रोशन होई। सब जने कहिहैं कि प्रभावती के बिटिया, बनवारी के बहिन बढ़िया अधिकारी बन गए, अब क्या बात है। इतना नहीं बेटवा, गांव जवार का नाम रोशन होइ जाई कि बनवारी के बहिन अधिकारी बन गए, अधिकारी। तुम टेंशन न लियो अम्मा, हम जाइत ही, देखी जाए हमरे पास कत्ते व्यवस्था है, फिर और बाकी कम होइहैं तो कोई से उधार व्यवहार लेके आइत ही। हाँ ठीक है बेटवा, जाओ खेतवा के पहले काम कर आओ जाए, फिर लौट के आओ तो फिर जाओ व्यवस्था करे। ठीक है, जाओ बेटवा, यह खातिर तुमका बुलाए रहन और कोई बात नहीं रहे। ठीक है अम्मा, हम जाइत ही। छोटका बेटवा बुलाए रहन, वह वही नहीं आवा है, पता नहीं कहाँ रह गवा। का बात है अम्मा, कुछ काम रहे का? बुलाए रहो हमका? हाँ बेटवा, काम तो रहा है, बहुत जरूरी काम रहा है, वह से बुलाएन। हाँ बताओ अम्मा, कौन काम रहा है? अरे बेटवा, बहिन तुम्हार परीक्षा में पास होइ गए है, तो अब नौकरी लागे वाली है, तो वह घूस दिए खातिर 1-1.5 लाख रुपया चाहिए, वही व्यवस्था करे रहा है, यही खातिर बुलाए रहन। बस अम्मा, अतनी सी बात रहे खाली, इमा कौन बड़ी बात भय? बहिन हमार अत्ती अच्छी परीक्षा पास किहिस है, अत्ती बढ़िया नौकरी मिली, तो इमा कौन बड़ी बात भय है, व्यवस्था तो कीनी जाई। अरे भैया, थोड़े पैसा के व्यवस्था बड़कऊ से कहे हन तो बड़कऊ करिहैं, थोड़ी व्यवस्था तुम कर दियो, तो पैसा इकट्ठा होइ जाई तो बिटिया जमा कर आई। अरे अम्मा, हम का कहित रहा, 1 लाख रुपया हमरे खाता में है, कहो तो सब दे दे, कहो तो थोड़े दे दे। नहीं बेटवा, सब रुपया न दियो तुम, थोड़े अपने पास राख लियो, तुम्हरे कोनो खर्चा पर्चा लागी, थोड़े तुम दे दियो, थोड़े बड़का बेटवा दे दे, बस होइ जाई। ठीक है अम्मा, फिर हम जाइत ही बैंक से लाख रुपया दे देत। ठीक है बेटवा, जाओ जल्दी ले आओ। कहा बहिनी, हमार लड़िका बहुत इज्जतदार है, जो रुपया मांगेन तो तुरंते दे देहिन। अब जाके यहाँ हमार बिटिया जमा कर दे जाए, नौकरी लाग जाई, बढ़िया नाम रोशन हो जाई। का कहो, पासबुक दे दी? काहे खातिन पासबुक, का करिहो? तुम जानते नहीं हो मलकिन, बहिन परीक्षा में पास होइ गए है, तो नौकरी लागी तो 1-1.5 लाख रुपया घूस परी, तो वह एक व्यवस्था करे का है, यही मारे मांगी थे पासबुक। थोड़े पैसा हम देबे, थोड़े पैसा छोटकनू दे देहैं, तो दोनों जनन के पैसा मिलाए के यहाँ घूस दिए भरे खोए जइहैं, तो दे दीन जाई, तो बहिन के नौकरी लाग जाई। और बाकी पैसा तो दोबारा मिलिन जाई, जब अब नौकरी लाग जाई, आवे लागी पैसा, बस मिल जाई। का कहे हो तुम? बहिन करे नौकरी खातिर रुपया निकाले जाई हो? रुपया उपया कुछ नहीं निकाले खसी। चलो। का कहती है मोटका? बताओ, बहिन हमार उतनी मेहनत से परीक्षा पास करिसी है, उकी नौकरी लागे क है, अगर पैसा न देबे तो उकी नौकरी न बंद होइ जाई, और जो पैसा जमा कर देबे तो नौकरी मिल जाई, बढ़िया अधिकारी बन जाई सरकारी। ऐसे सुनो, ई सब बहुत चालाक हैं, बहुत चालबाज हैं। इनका पैसा दे दिया है तो ले जाए कब्बे बाजार मार्केट में सब कुछ खरीदिहैं जाए के यहाँ, और फोन खरीद लिया है और ये हम सब पैसा उड़ा दिया है, कहूँ ना नौकरी पाती लागी। पगला उगला गए हो का मोटका? दिमाग खराब होइ गए हैं तुम्हार? हमार बहिन परीक्षा पास करिसी है, बतौते हैं, झूठ हुआ है सब। हम नहीं पगलानी है ना, भगवती माई तुमका उठा ले जाए भवानी कटऊ, तुम खुदे पगलानी हो, काहे से नहीं कि तुमका कोई के चाल दिखाई नहीं परत है। अगर मान लो तुम्हरी बहिन के नौकरी लागिउ गए तो ओमा तुम्हार कौन फायदा होई? शादी ब्याह होइ जाए, चली जाए अपने घर का, तो पैसा कमाई तो पैसा वा धरी कि तुमका दे? पैसा जौन होए कमइहैं तो अपने सास ससुर के यहाँ दिया है, अपने आदमी के यहाँ दिया है कि कोई यहाँ हमका तुमका दे जइहैं? अरे तो इमा का भवा मोटका, चाहे जहाँ रहिहैं, जहाँ रहिहैं, तहाँ पैसा कमइहैं। तो भवानी कटऊ तुमका का जरूरत है पैसा दिए के? जहाँ कमइहैं हुएँ दिए जाए, हुएँ लिए पैसा खूब। ये कान खोल के सुन लियो, हमरो लड़का बच्चा है कुछ, हमरे खर्चा है कि नहीं है? जौन बटोर बटोर एक एक रुपया जोड़ के धरे हैं तो तुम जाए के यहाँ बहिनिया करन दे दियो सब। अब तो तुम पैसा ये सब दे दिया हो, और तो जब हमरे लड़कन के पढ़े लिखे समय आई तो पैसा कहाँ से आई? अब का करी मोटका, अब तो अम्मा के यहाँ पैसन खातिर हाँ ही भर लेहे हन कि हाँ देबे तुमका पैसा, तो अब कैसे जवाब देई? भवानी कटऊ, हम नहीं जानी थे, बिना हमसे पूछे काहे हाँ कइ लेहे रहो? अब हमका नहीं पता है कौन बहाना करे के, कौन नहीं करे के। एक बात कान खोल के सुन लियो, रुपया हम एक न दिए दिया। अब जौन कहा को तौन कहो जा, जौन ना कहा को ना कहो, हम कुछ नहीं जानी। चलो ठीक है मोटका, अच्छा अत्ता कहती हो तो जाइत है, अम्मा से कोई न कोई बहाना बनइबे करब। ए मोहित के बप्पा, तुम बताओ कि तबही तुमसे बूढ़ा का कहती रहा चुप्पे चुप्पे? जानत हो, हमार बहिन परीक्षा पास कइ लिहिस है, अब उकी नौकरी लागे वाली है। यही खातिर हम बहुत खुश हन आज कि हमार बहिन अधिकारी बने वाली है। नौकरी तुम्हार बहिन पाए रही है तो तुम काहे तना मार खुश हो, मार फूले नहीं समाते हो? हमार बहिन सरकारी नौकरी पाए जाई, अधिकारी बन जाई बढ़िया, तो पैसा कमाए लागी। हम जत्ता पूछी थी उका जवाब दियो हमसे, हमका दुनिया भर की कहानी न बताओ, हमका सही सही बताओ, बूढ़ा कहती का रहा है तुमसे? अरे अम्मा कहती रहा यूं हमसे कि थोड़ा पैसा बड़काए भैया दे दिए, थोड़ा पैसा तुम दे दियो, तो बिटिया के दिए भरे को होइ जाई। उनका घूस के पैसा दिए क है, तो वह कहती रहे अम्मा कि दे दियो। भवानी काटो नहीं के, तुम्हरे दिमाग में तनको है कि दिमाग में भूसा भरा है, हैं? दिमाग नहीं लगा सकत हो अपन तनको। का भवा मलकिन, अतना काहे मार गुस्साती हो? भवानी कटऊ, तुमका का जरूरी रहा पैसा दिए क अत्ता? हैं, बूढ़ा दिए के रहा तो वे आपे व्यवस्था करके लौती कहाँ से? और जो तुम रुपया उनका दे दिया तो लौटी मिली वो तुमका भला? अरे मलकिन, ना दिया है तो ना सही, फिर का करे कहीं? कम से कम हमरी बहिन के नौकरी लागी जाई, भविष्य तो बन जाई। अरे मानित है कि नौकरी लाग जाई और कि शादी अच्छे घर मा होइ जाई, तो तुम्हार कौन फायदा होई? तुम तो जहाँ हो तहाँ रह जाई हो। वाह रे मलकिन, सब काम का फायदा नुकसान खातिन करा जात है, कबो कबो पुण्यो काम कीन जात है। भवानी कटऊ, आजकल दुनिया में कोई है वो जो कोई अपन फायदा न सोचत होए, खाली एक तुम हो जो अपन फायदा नहीं सोचत हो। एक बात सुन लियो, अगर एको रुपया दे देहो तो फिर हमसे बुरा कोई न होए, फिर अकेलन रही हो। अब चलें, जौन रुपया पैसा इकट्ठा किहिन हुए तो हम सब दे दें अपनी बहिन के नौकरी में यहाँ, और हम लड़का बच्चन का नांदा तरे झाँप दें। अब भैया का बताई, हम तो अम्मा से निसखल लेहे रहन कि पैसा देबे, अब मेहरुआ कहत है पैसा ना दियो एक्को, तो अब का करबे, अब अम्मा से कौन बहाना बनइबे? अब भैया कोई न कोई बहाना तो अम्मा से बनवे के परी, नहीं तो मेहरुआ चली जाई जो तो हमका अकेले न रहे के परी, तो अब का करी? चली कोई न कोई बहाना बनाई चले। अम्मा, पैसा के व्यवस्था होई गए? पैसा के व्यवस्था होई गए हो तो जाई ले जाई जमा कर दे जाए, और नहीं तो फिर डेट निकल जाए तो हमार नौकरी ना लागी, फिर और औरन के सबकी लाग जाई। अरे बिटिया, तुम टेंशन ना लियो, अब्बे कहे हन भैयन से नहीं तुम्हरे दोनों, तो अब्बे पैसा लेके उते हुइहैं भी। अम्मा, भैया तो बाहर रोडे पे बैठी रहे। चली देखी, बोलाई चला बेटवा, रुपया पैसा निकाल लाए का। बड़का बेटवा, ओ बड़का बेटवा। का होइगा अम्मा? का बात भैया, पैसा से निकाल लायो? अरे माई, अरे माई, अब का बताई अम्मा तुमसे, हमरी बैंक में जत्ता पैसा रहा है, वत्ता पता नहीं कौन ससुर हमारे एटीएम पाए गवा, सब हमार पैसा निकाल लिहिसी। और अब हम का बताई अम्मा, कैसे का करी, कुछ समझ में नहीं आवत है, बड़ी टेंशन है। और जब थाने में गए न रिपोर्ट लिखावे, तो भी बतावत हैं कि आखिर कोई तुम्हरे जनहे वाला निकारा होई, और कोई निकारा होई। अब का होई भैया, अब कैसे व्यवस्था होई? अबही कलिन तो कहत रहो कि पैसा है हमरे पास, निकाल के ले अइबे, अब रातिन भरे में यहाँ को निकाल लेगा पैसा। हम तो कहित रहे भैया, ना हो तो कहूँ से नहीं कर्जे पानी ले लियो थोड़ा। और अम्मा कामे धामे जाइत रहा, हुओं के पैसा नहीं मिलती है, बैंक में रहा वह चोरी होइगा, तो हम कर्जो लिए जाइब तो कोई हमका कौने आधार पर कर्जा देई? कही तुम्हरे पास खुदे आगे सहारा नहीं तो कितना हम देई? अब अम्मा हमसे पैसा वैसा व्यवस्था ना हो पाई, तुमका कहूँ हो जाए तो तुम कह लियो, हमका क्षमा करो। अरे मोरे बाप रे, वही काल तो कहत रहा पैसा है, जब आज देय क बारी आई है तब कहत है हमरे पास पैसा नहीं है, झूठ बकाए देहिस है। चलो ठीक है, कोई बात नहीं है, अब पैसा होए चाहे ना होए, झूठ बोलत होए चाहे सच बोलत होए, वो कोई बात नहीं है। छोटका से कहे रहन, वो कह रहा हमरे पास ज्यादा पैसा है, तो कहत रहे सब दे देई, तो हम कह रहन नहीं, थोड़ा दियो, थोड़ा रहे दियो, तो वही से जाई थे कह दे जाए पूरा पैसा दे दिए। एक काम करी लो, कहिए ले बुलाए। छोटका बेटवा। हाँ अम्मा, का है? कुछ काम रहा? का कहित रहे भैया कि जौन पैसा दिया कहे रहा ना बड़कऊ से नहीं तुमसे, तो बड़कऊ आज काल तक कह रहे हैं, आज अब इनकार कर गए हैं कि हमरे पास पैसा नहीं है। कहते हैं कि हमार पैसा कोई एटीएम हमार पाए गवा है तो पैसा निकाल लिहिस है, तो हमरे पास पैसा ही नहीं है। तो वह कहित रहा भैया कि बड़का भैया इनकार होइ गवा है, तो तुम कहत रहो हमरे पास है पूरा पैसा, तो हम सोचित रहे वह पैसा दे दियो भैया, तो जमा कर दीन जाए। तिमा तुम्हारी बहन की नौकरी लाग जाए, लाग जाए भैया, तो पैसा आवे लागी तो तुमका दे दीन जाए। देख लियो, हमार मेहरुआ यही मारे कहत रहे कि पैसा दे दिया हो तो भूल जइहे, कोई देई न तुमका, सही न कहत रहे। देख लियो, बड़का भैया मना कर दिहिस तो बड़ी आसानी से मान गई, नहीं कह पाइन कि नाही दे दियो कहूँ से लाए कहीं। अब हमरे पीछे पड़ी हैं कि तुमहन लाग दे दियो, तुमहन लाग दे दियो। हमहू न देबे, जब बड़का भैया न दे तो हमहू न देबे। हमरे पास अतने कहाँ धरे हैं, हम दयू देबे तो हमरे लड़का बच्चन पढ़ाई लिखाई खर्चा को देई। अब हम का बताई अम्मा तुमसे, हम तो गल्ली में लेहे पैसा आइत रहा है, अब बताओ 4 साल ये सब छीन लिहिन, अब हम का करी? अब तो हम कैसो नहीं रह गए, हम तुमहू नहीं दे पानो, हमरे पास नहीं बचे। खूब मरबो किहिन है, अतना मारिन है कि कुछ कहा के नहीं, सब पूरी देह टूटत है। बड़े अफसोस की बात है अम्मा, हमका तुमसे कहा के पड़त है कि पैसा ना दे पइबे, अब का करी अम्मा, कैसे देई? कह भैया, यू बताओ, दोनों जने कहा का चाहत हो? उनहू साफे निकल गए, अब तुमहू कहत हो कि हमार रुपया चोरी होइ गए हैं, तो कहा आखिर का चाहत हो? दिया हो भैया पैसा वैसा कि ना दिया हो? देखो भैया, पहेली हमका ना बुझाओ, साफ साफ बताओ, दिए क होए तो बता दियो, ना दिए क होए तो बता दियो। का बताई अम्मा, हमरे पास एको रुपया नहीं बचे तो हम तुमका कहाँ से दे देई? अरे भैया, बिटिया करे नौकरी के सवाल रहा है, होए तो दे दियो पैसा। अरे भैया, थोड़े दे देतू तो हम जैसे पहले सैलरी होते तैसे पैसा तुमका देवा देतन। मैं कहित हम पैसा होता तो दे देतन, हमका खुदे खुशी मिली रहा कि बहन की नौकरी लाग जाई, लेकिन अब का बताई, अब जब पैसा नहीं है तो कहाँ से दे देई, इतना तुम चिरौरी करती हो। तो अम्मा अब का करिहो, अब तो दोनों भैया जवाब दे दिहिन, अब पैसा कहाँ से लइहो? अरे बिटिया, तुम चिंता ना करो पैसा के बिल्कुल, प्रभावती नाम है, प्रभावती हमार, कहूँ ना कहूँ से हम व्यवस्था तो करबे कर अपनी बिटिया खातिर। तुम बिटिया अब टेंशन बिल्कुल ना लेहो, हम तुम्हारी पढ़ाई खातिर अत्ती मेहनत करे हैं, तो वो पैसा लाइब नौकरी खातिर कहूँ से चाहे जहाँ से लाई। अम्मा, तुम्हारे पास कोनो नौकरी पाती है नहीं तो तुमका कर्जा देई को? अब समय बहुत कम बचा है अम्मा, एक दिन का टाइम बचा है, जो पैसा ना हो पाई तो अब नौकरी हमार तो न लागी, तो हमका मालूम। अरे बिटिया, तुम टेंशन ना लियो, हम बस जाइन रहे हैं अब्बे, कहूँ न कहूँ से लाइब व्यवस्था कइके। सेठ भैया, ओ सेठ भैया। का होइगा प्रभावती, आज हमरे घर में अचानक आए गयो? अरे सेठ भैया, बहुत उम्मीद लेके तुम्हरे लगे आए हैं, कुछ एक जरूरी काम रहा। बताओ। अरे वो सेठ भैया, हमका जरूरत रहा 1-1.5 लाख रुपया के, हमरी बिटिया के नौकरी लागत है, तो वही में यहाँ दिए के रहा है, तो अगर होते भैया तो दे देती हूँ। अरे का कहती हो प्रभावती, अतना रुपया कहाँ हमरे पास है? अतना रुपया हम कौने आधार पर तुमका दे सकी थी? अरे प्रभावती, 2-4-5 हजार रुपया की बात होते तो दे देते तुमका, अब 1.5-1.5 लाख रुपया की बात है, हम कैसे दे दे तुमका, कौने आधार पर दे दे? तुम्हरे पास व्यवस्था तो नहीं है, हमका कैसे दिया हो? तो भाई देखो, अब बुरा मानो चाहे अच्छा मानो, हमरे पास भाई इतना रुपया नहीं है, हम ना दे पइबे। अरे सेठ भैया, ऐसा न करो, ऐसे न दियो तो हम कहित रहा हमार 2 बीघा खेता ले लियो और हमका पैसा दे दियो। देखो फिर प्रभावती, सोचित है, बताइत है। अच्छा तो एक बात बताई प्रभावती, यह सही तुम बैनामा कराई हो, कब कराई हो, तो फिर पैसा हम देब। अरे भैया, हम करा देबे बैनामा, हमरी बिटिया के नौकरी लाग जाई जब तो हम करा देबे। चलो ठीक है प्रभावती, तो फिर हम दे दे दे। कुछ ही समय बचा है अब, अगर अब थोड़ी देर में पैसा ना आएगा, ना जमा भवा, तो हमार नौकरी अब न लागी। अत्ती मेहनत कई के पढ़े हैं, डेविया कुजेरे में बैठ बैठ पढ़े हैं, सब मेहनत हमार बर्बाद हो गई। सपना? कौन सपना बिटिया? कौनो सपना न टूटी तुम्हार। अबही प्रभावती जिंदाबाद है, कौनो सपना न टूटी। पैसा के व्यवस्था होई गई बिटिया। सही कहत हो अम्मा, पैसा के व्यवस्था होई गई। हाँ बिटिया, पैसा के व्यवस्था होई गई। 2 बीघा खेतवा बेच देहन है, सेठ जी कहिन है हम दे देबे पैसा। चिंता न करो बिटिया, तुम्हरे मोबाइल पर हम पैसा भेजवा देहे हैं, सेठ जी भेज देहिन है, ले जाओ जमा करो जाए, जब पैसा होई जाई तो फिर से खेत पात खरीद लीन जाई। चलो बहिनी, कौनो तना हमरे बिटिया के नौकरी लागी जाए तो जानो हम गंगा नहाए फेन। ए बूढ़ा, का बैठे बैठे देख रही हो? का सोच रही हो? तुम सोचती हो कि पैसा जमा कर दिया है तो हमरी बिटिया के नौकरी लागी जाई? जानत हो, नौकरी वोकरी के चक्कर में ना रहे, नौकरी अत्ती आसानी से नहीं मिलत है कोई कहीं, चूतर घिस जाते हैं नौकरी खातिर। और का छोटका, सही बात कहो, ले गए हुई है रुपया, कहूँ बढ़िया मार्केटिंग करती हुई है, बढ़िया चाय कॉफी पीती हुई है, रुपया नहीं हुआ जमा करे गई है। गई हैं बड़वन साथे घूमती हुइहैं, बढ़िया मौज मस्ती करती हुइहैं। तुम सोचती हो उनकी नौकरी लाग गई, लाग गई नौकरी जौन लागे रहे। अरे नाही पतोहिया, जस तुम सोचती हो वस हमार बिटिया नहीं है, नौकरी तो हमरी बिटिया के लाग कर रही। नौकरी नहीं तो डीएम अधिकारी बन जइहैं, आईएएस पीसीएस बन जइहैं अब्बे बिटिया तुम्हरी, काहे परेशान हो? ज्यादा ना टेंशन पाल के बैठो, सोचती हो हमार बिटिया नौकरी पा जाई, कुछो ना पाई कुछो, खाओ पियो चुप्पे टर रहो। चलो जीजी, हम तुम चला जाए, बूढ़ा के बैठ के इंतजार कराई दियो। बिटिया इनकी कहूँ मार्केट में घूमत होई कोनो बड़ुअन का लेहे, और ये हियाँ बैठ के इंतजारे करा करिहीं। और का छोटका, ई जनती रहा नौकरी लाग जाई। बताओ ले भला, ई सगी भौजाई वही का कितनकी कितनकी बातें हमरी बिटिया कहती हैं, शर्म नहीं आवत है इनके। हे भोलेनाथ, हमार विनती जरूर सुन लेहो, काहे से नहीं कि हमरी बिटिया बहुत सब उल्टा सीधा कहते हैं, तिमा हमरी बिटिया नौकरी लाग जाए, याद ही रखे भोलेनाथ। तिमा भगवान इनके दोनों के मुँह पर एक एक तमाचा पड़ जाए। का कहती हो बूढ़ा, हमरे सबके मुँह पर तमाचा पड़ जाए? हमरे ना परी, तमाचा परी तुमरे। जब घूम के आई बिटिया ना बड़वन साथे, तब पता चली तुमका। ई जौन बूढ़ा बहुत कोचिंग करवती हैं ना अपनी बिटिया कहिया, कहीं हमार बिटिया कॉलेज जाती है, कोचिंग करे जाती है। सबके लड़कन की छुट्टी एतवार का होती है, सरकारी ऑफिस एतवार का बंद रहते हैं। इनकी बिटिया के यार एतवारों के यार स्कूल रहते हैं, एतवारों के स्कूल रहे। का कहती है छोटका, जब इनकी बिटिया आई घूम कहिया, कोनो खिया मुँह करिया कह के, तब पता चली इनका। यह सोच के दिहिन ना 1 लाख रुपया कि हमार बिटिया चले मार्केट मार्केट घूमे चले, सब लड़कन का लई ले। चलो छोटका, ई बूढ़ा चक्कर में ना पड़ो, जैसे बिटिया के चढ़ाए हैं वैसे ही भोगिहैं, ना तो कहो। चलो जीजी, हम तुम चला जाए, बूढ़ा चक्कर में ना पड़ो, जो जत्ते खोपड़ी चढ़ाए हैं वत्ते ही नहीं भोगिहैं। जब ये चढ़ाए हैं खोपड़ी तो ये न भोगिहैं तो का हम सब कोई भोगा जाई? बूढ़ा कहती है कि सरकारी नौकरी लाग जाई हमरी बिटिया के। सरकारी नौकरी अच्छे अच्छे आदमी का मिलत ही नहीं है, इनका रिश्तेदार हुआ है तो सरकारी नौकरी लगवा दे। बूढ़ा बहुत बड़ा घमंड करे हैं कि हमरी बिटिया के नौकरी लाग जाई। सब डिग्री लेहे घूमत ही लड़का तो कोनो के नौकरी नहीं लागत है। मोदी सरकार में नौकरी कोई के लागी हो भला? चलो ठीक है, कह लियो जत्ता कहा के होए, जौने दिन नौकरी लाग जाए वहे दिन बतइबे। इतना कहे देत है बूढ़ा, कबहू तुम्हार बिटिया नौकरी ना पाई, कबहू ना पाई। तब बस कही थी आही कि कहूँ लड़का देख के बूढ़ा तो बियाह कर दिया बिटिया के, और जा अपनी ससुरारी, अपनी ससुरारी में बनावे खवावे जा, जैसे हम सब कोई बनाई खवाई थे। देखो जीजी, बिटिया का अधिकारी बनौती हैं, अधिकारी बनत बनत बिटिया जे चली कोनो लइके, बस नौकरी मिल जाई सब। बाद में बूढ़ा बैठे बैठे सोचिहैं, बस दिन भर ना एक काम ना काज कर, खाली कापी किताबें लेहे दिन भर घूमा करत ही, बस पढ़ाई हून करत ही। नहीं जिज्जी, वह पढ़ाई नहीं होती है, वह पढ़ाई लिखाई क आड़े में यहाँ और काम करे जात है, घूमे जात है। घर से जाए के बाद हुआँ का करती हैं, हम नहीं जाने, पढ़े जाती हैं कि घूमे जाती हैं। भतार काटो बोलती हैं ऐसे जैसे लागत हमरी पतोह है ना आही, कोनो दुश्मनी आही। हमरी पतोह होई का तो कहे हमरी बिटिया कितना बोलती हो। यह सोच सोच के जू परेशान है कि कहूँ जो बिटिया के हमरी नौकरी सही में ना लागी तो ये हमका मार डरिहैं, बोली बोल बोल के मार डरिहैं। कुछ दिन बाद। पता नहीं हमरी बिटिया के नौकरी लाग है कि नहीं लाग है, हमका बहुत चिंता सता रही है। ज्यादा चिंता ना करो बूढ़ा, हमका पता है कि नौकरी ना लागी, चिंता करे कोई मतलब नहीं है, खाओ पियो चुप्पे। आइए, आइए मैडम, उतरिए। बड़की जीजी, उधर देखो को आया हुआ है चार पहिया गाड़ी से, नहीं पता नहीं को आया हुआ है। होई छोटकी कोई आवा होई, अब वोटे पड़े हैं 26 मा, तो वही से नहीं कोई आवा होई। ऐसा तो नहीं है बड़की जीजी, कहूँ बुढ़ेवा के बिटिया अधिकारी बन गए होए, वही केर गाड़ी होए। अरे कोई आवा होई वोट वोट मांगे, जब जीत जइहैं तो ना दिखाई पड़िहैं। अरे छोटका, ये तो हमका लागत है अपन नंदिया आही का। बड़की जिज्जी, बहुत जल्दी तुम पहचान लेहो। हमका का लागत है छोटका कि अपन नंदिया आए, हमका लागत है अधिकारी बनि गए। देखो बढ़िया फोर व्हीलर गाड़ी से नहीं आई है, बढ़िया चैन वैन सब पहिने हैं। हमका तो यह लागत है कि अपन नंदिया आही। नमस्ते अम्मा, नमस्ते। बनि गएन सरकारी अधिकारी अम्मा। की का अम्मा कहती हो बिटिया? अरे अम्मा, हम हन तुम्हरी बिटिया, पहचान नहीं पाओ का अम्मा? अच्छा बिटिया, तुम हो, बनि गयो अधिकारी, सपना हमारा आज पूरा होइ गवा। बड़ा नीक कहो बिटिया, नौकरी लाग गए जो, नहीं तो ई सब ताना मार मार के हमका मार डरती दिन भर। अरे छोटका, अपनी नंद के तो नौकरी लाग गए, अब का कीन जाए? हम तुम तो सासू अम्मा से झगड़ो कइ लीन गवा। ये चीज की छोटकी गलती कइ दीन गवा, जो अगर पैसा दे दीन गवा होते तो आज अधिकारी बनि गए रहा, तो पैसा कबहू न कबहू तो देबे करते। अब अगर मान लियो कहूँ हमार तुम्हार जरूरत पड़ि गए छोटका, तो अब तो एको रुपया न मिली है। हाँ, सही कहत हो जिज्जी, हम तो ये तो झगड़ो कइ लेहन सब। अब जो पैसा के जरूरत पड़ी तो कौन मुँह लइके मांगे जावा जाए इनसे पैसा? चलो छोटका, हम तुम सब कोई अंदर भाग जावा जाए, अब बूढ़ा अपनी बिटिया के स्वागत करें, न कहूँ देख जइहैं तो अब्बे देखियो कितना बोलिहैं। हाँ हाँ, चलो जिज्जी, चलो भाग चला जाए। ए मोटका छोटका, कहाँ भागी जाए रही हो? रुक जाओ, तनी देख लियो अपनी आँखिन से। हमरी बिटिया कहती रहा घूमे जाती हैं, हुआँ बॉयफ्रेंडन साथे घूमे जाती हैं। अब आँखी खोल के देख लियो, हमार बिटिया बनि गए अधिकारी। वाह रे सासू अम्मा, अतना बिटिया मेहनत से पढ़ती लिखती रहे और तुम कहती हो कि घूमे जाती रहे। या बात हम नहीं कहती है, तुम बुआ होरी कहती रहो दोनों ठौरी तुम। अब जौन तुम सब कहती रहो, तो आज यह करत होते हमार बिटिया, तो अत्ती बड़ी गाड़ी से अधिकारी बनि के ना आई होते अपने घर का। अब देख लियो खूब आँखी फार फार, अब देखे हमार बिटिया अधिकारी बनि के आई है। अरे सासू अम्मा, हम तो मजाक में कहित रहा, तुम वहुक सीरियस में लइ लेती हो। भौजाई अहिन तो का अत्ता मजाक करे का को नहीं है। हमसे ज्यादा देखभाल करे वाला कोई है बिटिया के घर में? जतनी सासू अम्मा हम सब कोई देखभाल कर लेत ही बिटिया के, और वतनी हम सब कोई मजाको कर लेत है। लेकिन सासू अम्मा, मजाको कहिया सीरियस में ना ले लीन करो। हम सब जानती है जत्ता तुम बातें चुपरती हो, अब हमरे आगे ना ज्यादा बातें बघारो। हमार बिटिया नौकरी पाए गई, इससे बड़ी खुशी और कौन हो सकत है? हम पंजे सबसे ज्यादा खुश हन, बहुत खुश हन। अतनी खुश हन सासू अम्मा कि अब्बे यह लग्गे ले जाके 10 किलो छेना बटोइबे, छेना, कि हमार नंद अधिकारी बनि गए है। अरे नहीं नहीं पतोहिया, तुमका सबका कोई जरूरत नहीं है छेना बटुआवे के। अबही हम जिंदा हन, हम खुदा छेना पूरे गांव भरे में बटुआइबे। हम सब जानते हैं, हमार बेटवा सब पैसा दिए के यहाँ राजी होइ गए रहा, लेकिन तुमहन दोनों ज्यादा अपन कानून बघारे हो, तब्बे हमार बेटवा इनकार होइ गए हैं। हमका सब पता है, अब हमार बिटिया बनि गए है, तौन वही तुम हमरे आगे बातें चुपरे आई हो कि तिमा कबहू जरूरत पड़े तो सासू अम्मा से नहीं हम पैसा मांग सकी। अब इके होश में न रहो, अब मिली हमसे तुमका 1 रुपया की फूटी कौड़ी ना। तुम सब पैसा नहीं देहो तो का हमरी बिटिया की नौकरी छूट गए का? छूट नहीं गए है, हम पैसा की व्यवस्था करेन, अपनी बिटिया की नौकरी देवा के रहेन। जाओ बहिनी, छोटका थोरे पैसा खातिर लड़ाई बवाल कइ लीन गवा, और दे दीन गवा होते तो ठीक रहा। अब सासू अम्मा से मांगा जाए तो कबहू एक फूटी कौड़ी न मिली। देखो भैया बहिनी लोग, यह कहते कि कोई पैसा की जरूरत होए, दरिया मुसीबत में यहाँ तो दे दिए चाहिए। कहे से कि कब की बाजी पलट जाए, कुछ पता नहीं है। यही कहावत कही गई है कि भैया बाद सोचे का हुआ जब चिड़िया चुग गई खेत। बाकी आप सबको हमारी वीडियो कैसी लगी, कमेंट करके जरूर बताइएगा और हमारे चैनल को लाइक सब्सक्राइब करना ना भूलिएगा। धन्यवाद।